आगी लागे जाए, ऐसन बेटवा, ऐसन पतुआ सुलगा फूटे जाए, जरई जाए। बुढ़ौती में चलो खाना बनाओ। हाँ, ऐसा केहू क होइहै भला पतुआ भैया? हमरहू सब दादा पतुआ रहन, हमरहू सब रहन। बूढ़ा पछिलहरवे जगाई देत रही, कूटो, पीसो, सैतो, माजो, बनाओ, खवाओ, चौवा चांगर, गोबर पानी, दुआरा मोहारा, धरना उठौना, बिनना पछोरना कुल करो। हमरे एक जनी आई है, कम से कम 6 महीना होई गवा उनके लड़िका भए, तब से अबहीं तक वे नाई सम्हुरी कि मने चूल्हा छुई लिए या खाना बनाई दिए। 7 बजे भर सोई क उठी आई है, चाय दे दे मम्मी, चाय पी लेई, खाना दे दे मम्मी, खाना खा लेई। अब ओकरे बाद वह बेड पकड़े बैठी रहत ही। अब उनके बहिन एक जनी आई, दोनों जनी खूब गच्च होई के पिक्चर देखत ही। कहे के नाई चाही भैया, केहू घर बाँट के बिलात है, केहू घर बाँटे बिना बिलात है, तो हमार घर बाँटे बिना बिलात है। अब बँटवारा होई जाए ना, तो अब केहू काम ना आटे। 5 बजे सबका काम होई जाई, 7 बजे भरे में सबका खाना होई जाई। जाने सोचिए चार पैसा कहूँ कमो कइ लेई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। ये भतार काटो आवत ही, आवत ही। इनके पतोहे फुसुर फुसुर बतवई है, उनके पतोहे सात पुश्त उखरा गाड़ा बात, ये सबके पतोहे बतावत ही सबके घर का। ये नहीं एक ठू बाटी और केउ है नाई। वह वाली कहावत कहा है कि ये घर का दिया वह घर का बाती। बहिनी दीदी देखो वही एक ठू बाटी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, मोरे बप्पा रे बप्पा। ई जून होई गे बड़की जिज्जी, अबही तो खाए क बनवती बाटियो। का करी दखिनहा बहिनी, का करी? हम न बनाई तो के बनवाए, के बनवाए? भैंस एक ठो खड़ी रही दुआरे, तवन एक झउआ कोयर नाई डारी है कि डार दिए। पछाड़ी वैसा परा रहा, नाई काछी है, इन्हों नाई कहीं लाओ भैंसिया वहाँ से हटाए खूँटवा पर से घरिया में बाँध दे। जानी हमार भैंस वैसा परी रही। हम 1 बजे तक खेते में निरायन बाटे धान। अब ये आए न तब चूल्हा जराए ही बनाए न जानियो। झिनकू बप्पा भूखान रहे। ये कुल्ला चाय तक नाई बनाई है, लेटी रही खर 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 सोवत रही। जब हम आए न गटई घर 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 बोलत रहा न कुना। यह कोनो तरीका हुआ? बाँट दिया दादा, हम एकमा हमरे इतना बूती नाई है कि हम बैठाई के खवाए पाई बनाए बनाए। हमरे इतना नाई है दादा, बाँट दिया अपन अंते बनावे खाए। आ एक बात ये औरा, भतारा काटिन गउँवा के मेहररुआ, यन्हन ऊ मेर सिखवत हई, ऊ मेर सिखवत हई कि काव कही। कौने जमाना में हम अपने बूढ़ा खाना नाई दियत रहन, कौने जमाना में अपने बूढ़ा से हम बाजत रहन दादा। हमार बूढ़ा जवन मेर रही ना कि अगर दाल भात सब्जी रोटी जो कहूँ बनाए देते हुई और सब्जिया देर होई जात ना, ना खाए पौते बूढ़ऊ, तो बूढ़ा सब्जिया केहू खाए ना देती ना अपना खाती। कहती जब फलाने ही सब्जी नाई खाइन, दाल नाई पाइन तो ऊ केउ नाई खाई अब। और चली है हमें कहा है, 15 साल हम खाना बनाएन है, जब से आए हैं 15 साल एक मारे, 15 साल खाना बनाएन है। केहू एक जनी तीन तूरे नाई जाती रही और संघरी संघरी खेते खेते काम करवाई, जानियो। अरे हमारे जिज्जी विश्वासवा तोहरे नाई परी ना। ललका, ललका जब तू नाई रहती तो तोहरे घर आवती हई जिज्जी, और तोहरे पतोहे से दकाई काऊ खुसुर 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 बतुआती हई जिज्जी। अब जो हमरे दुआरा कहियो आई गई ना, पान पान से गारी दिया बे भतरा काटा भी, यह कुल करत हई। ऐसे बाहर मन के लुटावन बाबा के पतोहे गई सिखाई दी, बंटवारा होई गया उनके घर में, हमरे घरे सिखावती हई, सबके पतोहन के बहु सिखावती बाटी। हाँ, हाँ। बड़की अम्मा, हमहू दे दे खाना खाई ली, बहुत भूख लाग बाटे। तू है हई जा माई लइका चली जाए, घोरपेटा महारानी पकड़ई। हरदम तू लीलासई रहत बाटे, वही घर आई छौंका भात और रोटी दाल और दही पियल का आ है, ये कहई जात हमें। हमेशा ये झरा रहत है, ललान रहत है, ना खाना खाना चाही। नहीं, नहीं, तो रोटी, दाल, भरता, दही और भात और पूरी यही में एक ठो एतना कुल दिहे रहू खाए के। लेकिन एक बात जान लियो, रोटिया सुबहिया के रहा, ठीक है, कल्हिया, और भरतवा परसों संझवा के रहा, और सगवा, सगवा 4-5 दिन का होइगा सलोनिया खोट के लेके आए रही, और दही उन्हें नेकहा बाबा हियाँ से लेके आए रही जानू, कम से कम 15 दिन का सरियावन दही रहा, वह कुल खा के आए हैं। अरे कुछ नहीं खाए ना, कुल वैसे धई के चला ना, गंधात है दूरिये से। तुहा हईजा माई लइके चली जाए, इनका हिस्सा धरौ ना, तब कहीं हमार हिस्सवे नाई धरिन, सब खाए लिन। और धई दिया तो जल्दी लीली है नाई वका, तब कुल बटोर के धरा रहा, लीला फूसा चाहे मर पिटी जाओ। अरे नाही दखिनहा बहिनी, बासी कोसी न दीन करौ, लड़िका हुए हो, इतने गर्मी हुआ था, नहीं खाई लिए, कुछ होए जाए नीक बेकार। अरे मोटका, दूसरे के शिक्षा भल दिए आवत है, अब अपना का करत ही हमरे सथवा? काहे? का तू बनाए बनाए इतना मेहनत से रोटी धरेन है तो फेंके खातिर? मने किया भरे के लड़िका तू बराबर बाट्यो, भला भे नहीं का जहर खाई लो तो तोहरे हजम होई जाई। बड़की मम्मी तो झूठ कहा थू। जहर तो हजम नाहीं कर पइहैं, चाहे शर्त लगा लियो, एक दिन खिया के न देख लियो। अरे सेरे कलुआ, कौनो दुश्मनी हमसे लाग है का रे? आय, जौन 10-10 रुपया पावत हो, तब आए वही कबर पर हमरे तब मांग्यो। सरऊ नहीं कहे, हमरे जहर खियावे खातिर शर्त लगावत है। चल हमहू शर्त लगा ली, तोका खियावे कहिया। अरे बड़के बप्पा, तू तो बहुत बढ़िया जुगाड़ बताई दिहो। ऐसन करो ना, तो हम वहीं चल के बैठा रही धुआं उआं सुलगाई कहिया। दखिनहा, एका काव खाए के पैदा किहे रही हो? ई सार हमरे मरे पर यहाँ पैसा कमाए के सोचत है। धुनी उनी लगाए के बैठी, वहू पैसा सार कमाई, चंदा लगाई ली। अरे बड़े जने, काव कही, हम खुदे कचान ही एसे। इतना कचान ही कि अब तुमसे काव बताई, एक काम नाहीं करत। एसे सुबेरे कहे नहीं कि चल भैया एक बोझ घास उठाए लाए साइकिल पहिया। लई के साइकिल गड़हा में फटक दिहिस। देखाई कैसा ओकर चैन वैन तू उधारी सका है ज्यादा में। अच्छा, और फुलगेनवा घसिया ढोत रहे तब तो नाहीं थकत रहे, बड़का बोझ लइके दौड़त रहे। फुलगेनवा के? अरे तो हमार फुलगेना होइ गई है सब। सही राह पकड़े हो कल्लू भैया, इहे हुअत है, जेकर आई जात ही फुलगेना ना, ते अपने माई भुलाई जात है। बड़की जिज्जी, अब ये जाए फुलगेना ही आ खाए। एक काम करो, अब तू ना दियो खाए, हमहू नाहीं दिया भाई। अब ये जाए फुलगेना घरे रहाए, वहीं ओढ़ना बिछौना में सोए, मच्छरदानी लगाए सात घड़ी भर। अब वो नहीं ही आ खाए। देखी था फुलगेना कई दिन न खवावती हैं। भैया, मम्मी तो इजाजत दे दी है, ना हुआ तो चली फुलगेनवा हिया रही अब। अरे कलुआ, मार डारे जाबे सही है। ओकर बपवा कट्टा लिए दिन दहाड़े टहरत है। डरात उरात नाहीं केहू कहिया। कम से कम जान बूझ ले घर वालेन का तब जावा कर। हाँ, हाँ, तहार तो अनुभव ज्यादे है। सिखाओ, केकरे घरे जाए के चाही, केकरे घरे नाहीं जाए के चाही। भैया चलिए हम यहाँ से, नहीं सारे कलुआ के बचावत बचावत हम ही पिटियाब। देखा बड़की मम्मी, ऐसा है ना, फुलगन्नी और फुलगन्ना जाए भाड़ में। हमार मम्मी पहले और ओकरे पहले तो हमार बड़की मम्मी। जानी कि नाहीं, लाओ खाना जो खाई। देखियो बड़की जिज्जी,